भैया, बहुत दिन हो गए मिठाई ना खाए के मिला, खवाए दो तो मजा आ जाए। अबे, अब दिवाली खा मिठाई उठाई। अरे, दिवाली बहुत दूर बा अबहिन भैया। होइगा मिठाई के जुगाड़। कैसे भैया होइगा मिठाई जुगाड़? अरे, हम हो जाए। ए भैया। का भैया? वो नवमी लाल घर कहाँ है? भैया, नवमी लाल के घर हम तुम्हें बताए तो देबे, लेकिन हमरे भाई के समझाए लियो। काहे लड़त हो भैया? भैया, हम इनका समझाइत हन कि 1 किलो मिठाई ना खाए पबो, लेकिन ये मनते ना सर। नहीं, हम खाए लेब भैया, हम खाए लेब, 1 किलो का बा है। तू खाए ना पबो भैया, तोहार भैया सही कहत है, 1 किलो मिठाई ना खा सकते तू। हम खाए लेबे 1 किलो मिठाई, बहुत ज्यादा थोड़ी ना होता है। जा राजू, तू जिद करत है, अपने वाली करत है। लियो खाओ। लो खाए लिए 1 किलो मिठाई, बहुत ज्यादा थोड़ी ना होता है यार। ए भैया, हमार मिठाइया ना खा राजू। अरे खाए देबो यार। 1 किलो ना 1 किलो ना खाए पबो तो 5 किलो दे देबो बस। उठाइब गोरी नखरा हम बीच बाजार में। बहुत है मिठाई बा। ला यार, खाए लेब हम। हम जानत हन तू खाए लेबो, सारे रिश्तेदार हुए जात है, जाए दियो। अरे ला खाई, जब तक कारो ना खाए वो खाए पबो। भैया, मिठाइया हमार सब खत्म कर देबो। अब कहित रहे ना कि खाए लेबे। 1 किलो मिठाई लाइ के दिए के पड़ी। बहुत बढ़िया मिठाई रही। केका दिए के पड़ी लाइ के? यही का शर्तिया रखाए ना रहे है कि अगर 1 किलो खा ले तो 1 किलो मिठाई लाइ के देबे। आओ भैया, मिठाइया हमार यार। तो मिठाई खाए लियो हमार। अरे तब तो बहुत कहत रहो ना खाए पबो, खाए पबो। दलिद्र हो एकदम तू यार। अरे यार, दरिद्र तो है ही है।